लहसुनवा और निराए बा, निराए। अरे राम हो, गोड़वा और हथवा पिराए, आज बुढ़ाई दे, लेकिन अब का करबै करी, आज आप, अरे राम हो। अरे कौनो बाटी रे, एक गिरी, ए आय, आय राम हो, ए आय, टूट गए गोड़वा क्या रे? अरे, अरे, तो लहसुनवा ना निराए, देखा, एका ना कही पास। कही रहे लहसुन निरा दे। खाली दिन भर हुई घरे बैठे। मेहरारू खुसहरवा एक तो गिर गए, गोड़वा कांपत है। गिरने देखी घरा बा कि ना बेड़वा, उ तो हमेशा पी के मस्त रहत है, न कामे ख्याल, न धंधा ख्याल। अरे ये, ए पतोहिया, कौनो बाटे नाय का रे? बेड़वा कहाँ गए? ए पतोहिया। का जाने का चिल्लात रहत हन, कतौ सही। इनसे और नाय बैठे रह जात। ए, अउ का जाने कहिए कि घर छोड़े ही जीव भी आइ गयो बाटे, बुढ़ाई दाए तो रात रहे हैं। वही है। अब पानी लिया तो खेते में पावत है, बेड़वा कहाँ गए? हम ना जाने, दिन भर तो घूमत रहत हन बहतुअन की नाई। ओकर पता ना है ने? नाई, घर के काम काज कुछ ख्याल ही नाई रहा। दे दे हो पैसे, गवा अपन पी मस्त होए। का करी, जब झगड़ा करेंगे पैसे देबे के रहो। तो हमारे तो दुकान में हम धर दे। चला, अब आजू जौन रहे तो हम धराई के। अरे रच पानी लियाउ तो हाथ गोड़ पिरात तो खेते से आवत है रच बोला पियाई। दी तो नानी क्या रे? इनकर और ना ठेकान रहत, हमेशा पानी लियाओ, हे लियाओ, रच खाली पावा बैठे उठा जिन, बुढ़ाई दाएं उबिवाए ले हैं एकदम। हमेशा पानी चाहे, दाना चाहे, बुढ़ाई दाएं उबिवाए ले हैं। का जानी कवन दिन होए, यहीं घर छोड़ आ गए पानी, हम पी ले। खाना ला। गटोरा सागे में आए होते। पेटवा बा हेत्ते बड़ा के। न एको काम करा, न धंधा, बुढ़ाई दाएं खाली खाए के चाहे, आठो टाइम। ये के? हले गिलास है। हम नहीं दे, हुकुम चलावत रही हूँ। आई, अब जानते रहते हमका कमाए के लिए आवत हन, दई देत हन जो हमेशा। पेंशनिये देते के लेत बा। केतना पावत पेंशनिये, जेतना पावत ना उतना दिन रात एक एक काम लगाए हा। अरे के गोड़ मिटता गिर पड़े। मोच खाई के। के कहे गोड़वा दबावे दे, दबाई दे के तइये ये भाई। ऐसन बुढ़ा के योग न दे भगवान। तबे तू सहिए रहबा। जौन हमेशा उबिवाइल है यहाँ, कतौ सौबे तोहर एक एक नौकर लगाए यहाँ। अबे अड़वा ना आए बेटे के। पता कर देवा करा, खाली हमइन पावत है। उनका सब बनाई दे, कपड़ा दबा। ई का दे? खूब सेवा करवावत आप तो ये से। अरे सेवा ना करवावत है, गिर पड़ा रहे, लहसुन निरावत रहे, वो गिर गया रहे, वो रच के दबावत रहे। खूब सेवा करवावत है। ए, का सेवा करवावत है? देखत है। तोरा बड़ी बड़ी होई गे। ए, देखत है का बड़ी बड़ी होई गे। रात गिर पड़े, रात हाथ गोड़ दबावे लागे, तब सेवा करवावत है। देखत ना है कतौ लाग बा। अब दिखाई देतो है, तबे जनबा। उनकरे रोज लाग रहत है, रोज नखरा कइके आवत है। न एको काम करे, न कुछ, खाली खाई लेही, घूमत रही, इनकरे लग जाए। बेडवा के जानत है? देखे तो ना कता। अरे हाँ, ओकर साथी जनता ना है। कता होई है? ओनही चक्कर में आइन हन, हेरत हेरत आज पाए ना होइहैं पिए हुए के। हमहू ना देखे यार, कहाँ है? पिए थो उठौता हो एक ते। देखा। हेलो। हाँ। हाँ बाबू। कहाँ बाटे? अबे बाटे, आवत है। कहाँ बाटे? आवत है, आवत है। पिए है का? नाहीं, पिए ना है। तब तोर वजिए के बदली भया? अरे आवत है, हम पियासा बहुत तेज है, नटैया मार साफ ना दे। यहाँ खत्म। फोनवा रखा, आवत है। हाँ, आवा, आवा जल्दी। का हो? का हो, कहाँ रहा बैठे? यहाँ आवा, बैठे त। का है? पिया है ना? ना, पिए ना है। तब का सोच नहीं बाटे? हमरे थकाई लाग बाटे, पैदल ही आवत है घनश्यामपुर से। हाँ, तो बैठे ना। का करे बैठी? ये झूल बतावा, का करे फोन किए रहा? बैठे तो बतावत है ने। अरे बताओ तो ना, बैठी त का कौनो जरूरी बा? इतना पी ले हा, होश बाटा नाई? तोका का दिखात है बेहोश? देखत है झूलत हा खूब। कहाँ झूलत है? देखत है एकदम मनसेधा के न्याय खड़ा बाटे, वे कहत है ऐसा ना होश। बतावा कवन काम बा? तुम्हारे कहे रहे पूरा लहसुन का निराय दिया और निराय ना है भाई। लहसुन तू ना निराय सकत रहा, बुढ़ाई जाए। हम गए रहे रच के, गाँव करे के बारात आवत रहे, कहन चला आया दादा बैठे रच के। हाँ, तो उनके ये रच लेट गया होता, जाए पहले लहसुन निराय डारे होता, घास फास। हम जाए बुढ़ाए दा लहसुन निराय, तू पी के मस्त रहा एकदम। ना, हम पिए ना है बाबू, जाना। तो फिर क्या झगड़वा का पैसवा लेत है? कैसे? पतोहिया से। बहुत हाथ गोड़ जोड़े, बहुत कहे सुने, तब जानता 150 रुपये दिए है। हाँ, तो भाई, एक खेल ले होबा 70 वाली, मार ले होबा भाई। ओकरे बाद गाड़ी के चाबी ना दिए, पैदल ही गए घनश्यामपुर। जाना? आई रच के देखी, लेहत ना। का देखबा, बुढ़ाई जाए, सही रहा, वो बैठे रहा, बुढ़ाई जाए, हाथ गोड़ जिन तोड़वावा। न गुस्सा सुस्सा लागे ना, न करे वाला चाप के भैया बस सही। ये देखा था, चीन्हत है का, वो है मोबाइल। अच्छा, मोबाइल। हाँ, मोबाइल है। अरे, पिछवा घूमा। पिछवा का घूमी, कुछ और कुछ लेहे, जे वोट दे ये होत है। अरे, तो घूमा देखे लेहे न होवा। ना, कुछ ना लेहे है। हे का हुआ यार? ये सिरप है। सिरप है। आ? Syrup, syrup. ई सिरप है? हाँ। कि दारू है? दारू ना हो, सिरप है। हमसे चुराउबे? तू बुढ़ाई है, तोरे जमाना में सब सिरप ना चलत रहा। अच्छा। अब हमरे से एक जमाना में ना सब चेंज होइ गया। अच्छा, चेंज होइ गया। जाए के लहसुन और निराय दिया एकदम। ठीक बा। हाँ। वो पठाई दे पतोहियो को अपने। हाँ, चले जाए। घरे काम देखा तो तू जाके निराय दिहे। अच्छा। ना जाबे। हम को काम नहीं करते, खाली हम घरों में करे, बहरवा करी। ना जाबे हम खाली घरे। काहे ना चलबू? खुरपिया कहाँ? खुरपिया? ये आ जाता है, लिए दे देब, ना जाबे। अच्छा जा खुरपी ले आवा, सब रोबाना ही बाटा रज बजारे का चला गए एकदम। जा ले आवा खुरपी, हम जात है निराय देब अकेले कुल। अरे खाना बनावा कर कुछ ना करबे। ओठने डारे दे तो ना, इतना मेहनत से बोआ बाटई है। हमारा निक निराया, एको कटाई न पावे। बतावा, ई कोरिये से निरावे के बाटई, लहसुन उपार के धई देबे, ओकरे बाद निराय के फिर लहसुन लगाई देबे। ऐसे लहसुन लगाई जात है? हाँ, निरावे के बा ना, ओको उपार के पूरा बढ़िया से गोड़ दे। पूरा गोड़ के उपार के ना लगाई देबे। लहसुन होए बीच में, राहु बीच में खुरपी खुरपी के गाड़। आरी बगल ऐसे ऐसे निरावे के होत है और लहसुन वैसे ही रहे। जल्दी जा निरावे, हम देखत है, आवत है अब देखे। जात बाटी। अब तुझे खाना बनाई यार। चली निराई ली, बुढ़वा बहुत। बुढ़वा खेती में ही खटाए खटाए मार डारत है बुढ़वा। इतना बढ़िया निरियावा बा, पता न का ओमे दोहराए के निरियाई। जवन लिहे है पहले एक माल ले, ओकरे बाद यहीं चलत है लैट्रिन के लगे, आराम से ओलर जाब। का निरियाई तो देखाता ही नहीं, अब वहाँ कुल लहसुनवन कट जाए। अब चलत है यहीं आराम से, लैट्रिन के लगे आराम से ओलरब, बैठ जाए चुप मार के। और वही लहसुन फेसुन निकोला निरिया। अब यहीं आराम से जवन कुछ बचा उचा बा, पी लेत है। ओकरे बाद तब लग बुढ़ऊ चला जइहें बजारे उजारे आराम से।